तोका 5 दिन बरे, हम तोका प्रधानमंत्री बना दी, का करबे आप? 5 दिन बरे? हाँ। तनी रसगुल्ला खा ली, रसगुल्ला खा। 5 दिन में ससुर प्रधानमंत्री बनिहैं और खइहैं रसगुल्ला। ओकरा से नहीं के बराती सराती में जाके खा लेबे। अच्छा, हम तो एक चीज बताई? हाँ। प्रधानमंत्री बने पहले लोअर खरीदे। हाँ। पहले हम देखा। पहले सुना, हमरे पहले हमका एसी वाली चड्ढी चाहिए। का करब? अरे 5 दिन अगर प्रधानमंत्री, लेकिन पहले बनबे न करब यार। मान ला हम 5 दिन बरे प्रधानमंत्री बन जाई, तो सबसे पहले का करब जानते हैं? सबसे पहले चौराहे पे चारों कइती एसी लगवाउब। हमका भाई बहुत गरमात है। पहले ब्रेकर बनवाया। ब्रेकर, हाँ यार, सही कहा टोलू, ब्रेकर बहुत जरूरी है। यहाँ इतना एक्सीडेंट होत है, एक्सीडेंट होत है, इतनी एक्सीडेंट होत है, एक्सीडेंट, एक्सीडेंट, एक्सीडेंट होत रहत है। तो हम सोचत रहे बढ़िया बनवा दी ब्रेकर चारों तरफा। हाँ, जानो लड़ाई वड़ाई। अरे यार, प्रधानमंत्री बनब, सबसे पहले का करब? स्कूल बंद करवा देब सबसे पहले, स्कूल बंद करवा देब। गदेलन मौज करी। हाँ, गदेलन जितना। हाँ, बतावा। तब आपन वोट तोहन के देवे का लिख के दे देते। हाँ, ठीक है, अबकी हम प्रधानमंत्री चलते ही लड़े। अबकी हम तो प्रधानमंत्री बनाई देब। हाँ। हमहू बनाई देब। चला ठीक है, पहले नंबर स्कूल बंद करब और दूसरा नंबर सब कुछ फ्री कर देब, टॉफी, चॉकलेट, बिस्कुट, नमकीन, परकीन, सब कुछ, सब कुछ। एकर खबर ही बतावा। गाड़ियों फ्री कर रहा। सब कुछ, एजेंसी जा, फ्री गाड़ी लेके आवा यार। हमका, हाँ, हाँ। अबे तो करा, हाँ, सारे नहीं के, हमका। हाँ, हमका, हमका प्रधान बनाउबे? तोका प्रधान ना बनाउब सारे, तोका योगी बना देब। हाँ, योगी ना? हाँ। हाँ। मतलब योगी ना है, ऊ जौन कहते हैं ओका ढोंगी। ढोंगी, हाँ, ढोंगी, ढोंगी बना देब। ढोंगी बन के का करब बे हम? अरे, मंत्री मारा। Chief minister. हाँ, चीफ मिनिस्टर। हाँ, जेका कहते chief minister, CM. CM बना देब। हाँ। ओकरे खातिर प्रधानमंत्री आए, फिर हमका विधायक बनाई दिया। ठीक है, तोका विधायक बनाई दी। चड्डी बनियानी में घूमे वाले विधायक बनउबे? भाग यार, चड्डी साया कहाँ से लेकर? हाँ। चाहे जौन कहा सही है, उनका हम विधायक बना देब, तब तो कमाल है। एक आटा हुआ सारी। हम कमाए लगत, पहले का टकला कराओ। तो ठीक है, बिना टकला के योगी बनू ना पाई। हाँ, एक टकला कराओ। हमका आईपीएस। तोका आईपीएस ना बनाओ, तोका बना देब डीएम सीधा। डीएम? डिस्ट्रिक्ट मिनिस्टर ऑफ ना, नेम is the state. तोका सुनत जा सब जने, अगर अबकी हमका प्रधानमंत्री बना देत गया, तो सबसे पहले का करब? हमका 20-30 स्कॉर्पियो खरीद। बस 20-30, चला ठीक है, तोका 20-30 स्कॉर्पियो दे दे। आ एका भीख मंगवाया। भीख मंगबे तै? एका कारीगन के पंडा बनउबे? पंडा नहीं, पंडी बना दे, इनका सब यहाँ पंडी बनाए। ये भीख मंगिए बस। हाँ, तो भीख मंगबे रे। ना, पंडा नहीं। वो लेबे हमसे? अच्छा, हाँ, तो लेबे। ये हमारे इमाम मुंशी रहे, मुंशी। हाँ, ठीक है, चला। तोरे नाम पे क्या हो गया, होता यार? जा, कोई क्या बा? यार, का बताए, तू सब प्रधान बनावे लायक नहीं यार। जब पढ़ब लिखब ना, अनपढ़ रहा, तो कैसे तो प्रधानमंत्री बना सकता? तू पहले देखा, तू गरीब रहबे, भिखारी रहबे, उसे नहीं मतलब है, तो है अंगूठवा से मतलब है। अच्छा, तो काट के ले ले फिर। लावा। नहीं भैया, फिर आई। अच्छा, अच्छा, एक ही बात काट लेवे ना, तो अंगूठवा ना जब लगा पढ़े लिखे ना रहबे, तो अरे सारे कई खिए इन्हन का करता है, पढ़े लिखे के नहीं, बस यह चौराहा बाजिन करी हैं। रुका त आज इनका बताइत हम। पहले सुना। हाँ, चला ना पहले सारे। सुना। अरे भैया, भैया, जल्दी। रुक जा, रुक जा, रुक जा, पहले सुना। भैया। महाराज ना, पहले सुना, पहले सुन जा। हियाँ पढ़ाई लिखाई के छोड़ के तू हियाँ चौराहा बाजी करता है, करा करा घरे पे। और आज के जुग में जानता है, बिना पढ़े लिखे कोनो गिनती नहीं है। ऐसन प्रधानमंत्री बन जाए, सुनो, मंत्री बन जाइए, डीएम बन जाइए, ओम पढ़ाई लिखाई लागत है। तब आ जा भाई, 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 पढ़ाई लिखाई, चल भाग है, क्या पढ़ लिख। ए, बंदर आ गया।